ललकी, ललकी रे, दखिनहिया, ई तोरा तीनों मिली कहाँ कोनियान बैठी ही रे? मने आज करवा गौरिया है, कहे रहन कि जाओ चली जाओ बजरिया मा तोरे चुरियवा पहिरी आवो, कपड़वा खरीद लाओ, तो तोरे कहाँ कोनियाइ के घुसर गई है? नाई जाबे है का रे तोरे? अरे तोरे चुरियवा पहिरे नाई जाबो रे, हाँ? कपड़वा नाई खरीद के लइबो? इतना सरफ सुख भई ही। अरे भतार काटो बिटिया लोग, मर्दे के बरत यक्के दिन आवत है साल में। और तोरा बैठी हुई है घूघुट काढ़ी के, जाओ कम से कम चुड़ियावा पहिर आओ, कपड़वा लत्तवा लई आओ, कैसे सजवा के पूजवा कर पाओ? औ मोटकी भैंसिया कहाँ मरी गई? ओकर तो और नाई पता लागत है चकियावा का कि कहाँ उ कोनियान बैठी रहत ही, कौने बिल मा घुसरी जात ही। हम्मे लागत है जाए के उ डेहरिया मा बैठी जात ही। का हुआ बूढ़ा, कुछ कही है? आई गए रे मोटकनी, अरे दोनों मिली सथवा लइ ले और जा चुरिया पहिर आओ, ज्यादा खर्चा ना बैठाए, ठीक है? बहुत होइ जाए तो 1,000-1,500 के चुरिया पहिरे, ऐसे ज्यादा नाई, नाही तो हमहू से बुराई केहू नाई होई कि हमहू से बुरा केहू होइ जाई। या बूढ़ा, ना हुए तो सथवा में तू ही चली चलो, कम से कम देखबो तो हमरे केतने चुरियावा पहिरन, केतने कंगनवा लिहन, केतने के लुगरिया खरीदेन। वैसे कहाँ से हमरन के पता चल जाई? मोल भाव करे के अउतई नाई है कि मोल भाव कैसे करा जाए। नाही, तोहरे पचन के मरद बम्बई रहत हैं, कम से कम खाता मा पैसा वैसा डाली है कब्बो, तो निकाले जाबो तो कैसे मालूम रही, जब नाई कहूँ आए जाए रहबो। तो ऐसे बढ़िया है कि तोहरे तीनों जनी चली जाओ, चुरिया पहिर लिहो, लेकिन 1000 के चुरिया पहिरो तीनों जनी, ज्यादा पैसा ना बनायो कि ज्यादा पैसा बनाए लियाई। ठीक है बूढ़ा, जाइत हन, नाई ज्यादा बहुत होइ जाई उड़ी उड़ाइत, तो 50,000 के चुरिया पहिर लिया जाई। अरे जिंदगी में पहली बार लई दिया तहिउ, तो कम से कम 50,000 के बजट ना बनाए। अरे चुरिया वाले भैया, चुरिया का दाम दिहौ? हाँ? अरे बड़की मलकिन, चुरिया के दाम तो बहुत सस्ता है, बहुतै सस्ता है, 2500 रुपया दर्जन। जवन चुरिया कहो तवन चुरिया हम तुहें निकाल के पहिराई दी। जब कहू चुरिया मा कमी ना आई, ना कौनो शिकायत आई, ओरिजिनल एक नंबर के चुरिया रखेन है। गयन है कल्हिया खलीलाबाद से खरीद के लइके आयन है। जवन कलर कहो तवन कलर निकाल के हम यही लागे पहिनाई दी तोहरे पचन के हाथे मा। अरे चुरिया वाले भैया, लेकिन चुरियावा का दमवा तो बहुत तू महंग बतावत हौ। हाँ? कम से कम रेटवा तो सही लगाए लियो भैया, लिए दिए वाली बात करा जात है, गहकी नाई भगावा जात है दुकानी पहकी। ए छोटकी मलकिन, देखत ही आज त्योहार है, करवा चौथ के दिने अगर नाई कमाए पाइब, तो अपने जिंदगी में हम कब्बो नाई कमाए पाइब। तो आज के दिन मुँह मांगा पैसा लिया जाई, अगर खुशी का है तोहरे पचन का, तो पहिर लियो, और ना खुशी का है, तो दूसर दुकान देख लियो। कौनो चिरौरी नाई है, एक नंबर के माल बेचित हन, एक नंबर के। का जीजी, अरे ई चुरियावा वाला तो सहिए कहत है हो, चुरियावा देख के हमरे लालच लागत है। पहिर लियो जीजी, तुहू पहिर लियो, हमहू पहिर ली, ललको जीजी पहिर लिए, बड़ी सुंदर लागत है चुरियावा देख के, बहुत लालच लागत है। हमार तो मना नाई कहत है कि हम दूसरे दुकानिया पर चली जाई। अरे दखिनहिया, लालच तो हमरे लागत है, लेकिन का करी, देखी हम कुछ कम कई देते रेटवा, नहीं तो बुढ़िया के जो कहूँ ज्यादा पैसा बैठाई दिया भाई, तो हमरन के घर से निकासी ना कई दिया। आई बाबा भवानी पराई जाए दादा, तोहरे पचन तो हरदम बूढ़ा डेराते रहते हो। पहिरो, बहुत हो जाए तो 50,000 के चुरिया पहिर लिया जाई, और कितने चुरिया पहिरा जाई, ओकरे बाद में जवन होई तवन देखा जाई। या चुरिया वाले भैया, ज्यादा नाई, 50,000 के चुरिया हमरे तीनों जन का पहिराए दियो, ठीक है? ज्यादा बजट ना बनाए, 50,000 तक के चुरिया पहिराए दियो। देखा जाए बड़की मलकिन, देखा जाए, केतना हा सुंदर लागत है आपके हथवा पे, बहुतै सुंदर, बहुतै गजब लागत है। बताओ, और कौनो कलर कइ दी कि यही कलरवा रहै दी? अरे नहीं, मनिहारी भैया, रहै दियो, बहुत सुंदर लागत है दादा, बहुतै सुंदर लागत है। अगर नाई दी है जीजी तो हम ही ले लिया भाई। अरे भैया, दमवा केतना है एकर, हैं? बड़की मलकिन, पूरा 25,000 रुपया है यही चुरिया के दाम। यक्कहु रुपया कम नाई है कि यक्कहु रुपया कम होइ जाए। ठीक है, अरे बहुत होइ जाए तो अठन्नी छोड़ दिया भाई, ऐसे ज्यादा नाई होइ पाई। ऐसा है जवन हो जीजी, आज के दिन मोल भाव ना करो, पहिर लियो और पहिर के चलो अपने अपने घरे दादा। एक तो वैसे भूखी पियासी हिन, दूसरे वहाँ से बूढ़ा पठाई दिहिन, जाओ पहिर ओढ़ी आओ, तब वहाँ से भागे पड़ा, का करी? बड़की मलकिन, ई तोहार चुरियावा जवन है, जवन 25,000 का है, और जवन मझिलकी दुलहिन पहिरे हिन, तवन 15,000 का है। ओकरे बाद में जवन छोटकी दुलहिन पहिरे हई, तवन 10,000 के है। पूरे 50,000 के चुरिया पुरियाई गवा है। अब यसे आगे कुछ खरीदे क होए, लुगरी उगरी खरीदे क होए, ने जूता सैंडल खरीदे क होए, तो बतावो। अरे नाही चुरिया वाले भइया, यतनही बहुत काफी होइ गए दादा। बूढ़ा हमन के तो घर से डर लागत है, निकासी न करे लागे। यतनही भर शुक्रिया है। अरे तोरे कब से चुरिया पहिरत ही रे? हाँ? अबहीं नाई पहिर भई है। चलो घरा, कम से कम नहाओ, धोओ, बनावो, कौने जून बनी? अरे चुरिया वाले भइया, यन्हरे केतने चुरियावा पहिरिन है हो? ए चाची, हम आपसे काव बताई, ये 55 हजार के चुरिया पहिरिन है, ज्यादा नाई, खाली 50 हजार के। या भतारा काटो क बिटिया लोग, आज हमार खेतवा बरिया कुल बेचवाई दियबू। आय, यही खातिर तोरन का पठाए रहेन रे भतार काटी बिटिया वो। चलो, चलो आज घर से हम तोहरन का निकासी ना कई दिहन, तो हमारा नाम बूढ़ा नाई। भतार काटो क बिटिया लोग आई ही, 50 हजार के चुरिया पहिर के बैठी ही। और यही कहन रहा कि 1000 तक के चुरिया पहिर लिहो तीनों मिली, लेकिन इन्हरे दीरक चप्पल हई भतार काटिन। हे अम्मा, तिजिया रहा यही के नाते पहिन लिहन है। कब्बो तो जिंदगिया मा लई नाई दिहिउ, तो आज के दिना लई दिहे है तो गरिया ना दिया अम्मा। आपन नाई है, गया है बम्बई कमाई है, तो दई दिया बा, लई लिहो और काव कही, लेकिन गरिया ना दिया अम्मा। हाँ चाची, हाँ, बड़की मलकिन सही कहत ही, गारी ना दियो। आज एक तो वैसे साल भर पर एक मरतबा त्योहार परा है, दूसरे गारी ना दियो, ना दियो चाची। नाही भइया, यन्हरे बड़ी मनबढ़ ही भतार काटिन। ऐसे लुगरी खरीदे जइहें, तब 30,000, 40,000 के लुगरी खरीद लीहैं, कहिहैं 1000 के लुगरी खरीद के लइके आयन है। जब पर्ची पहुँची हमरे आगे, तो कपारे पर हाथ धइ लिया बाई। कहा भतार काटिन खाली घर के ताल करत ही, और कुछो नाई। यन्हरे यही मेर के देखो तो यतनी मासूम लागत ही, और वहीं पहुँचिहैं तब एकदम पखरा बनाए दीहैं। ए बड़की मलकिन, देर ना करो, जाओ घरे जाओ, जाओ जवन होई घरे आपन लड़्यो झगड़्यो। भाई चार ठो कस्टमर आवत हैं तो नाई ठीक परत है, देखत हैं तो उन्हरे भाग के चला जात हैं यहाँ से। ठीक है चुरिया वाले भइया, जाइत हन। और ना ये बूढ़ा से पैसवा ना लिहो, गया है हमरे झिनकू के बप्पा कमाए, दीहैं तो तोहरे खतवा मा हम भेज देबै। ठीक है बड़की मलकिन, ठीक है।